अब इहे रिस लागत है चिंटू बप्पा के ऊपर। ई ना कहिहैं कि लाव कुछ काम हमहू कइ ली, हम घरहू करी, बहिरो करी, बहिरे से मर के आई तो घरे करी, दुइ रोटी बनई ना तो वह जूठ केहू के ना लागे। आ एक ठी बाटे चिंटुआ, उहो नाहीं सुनत, उहो अपने बप्पे के ऊपर गा बाय। बहिनी, का कहत ही, इहे चार पेड़ पुदीना लगाए रहे ने। जब भैया हम पानी डाई तो वही दिन डाई जात है। ई ना कहिहैं कि ला दुइ लोटा हमहू डाई दी। अब देखती हो, ई बर जात बा, मारे घाम के हुआ थे इतना चिलचिला कि जौन है एको पेड़ बचत नाहीं ना। दुइ ठी मिर्चा के पेड़ बाटे, एक ठी नेबुआ बा, इहो ना कहिहैं कि ला का किंची गोड़ के और पानी ढाकार दी। बड़की जिज्जी, ए जिज्जी, कहाँ है यू? यह देखो, दखिनहा भतार काटो आई गई, पहुँच गई। अब इनके कुछ जरूर घाटा होए, और जब अइहैं तो जान लिया कुछ न कुछ मांग के जरूर ले जइहैं। हाँ बहिनी दखिनहा, आओ, ई पिछड़वा है। का करत है जिज्जी यहाँ घमवा मा? बहिनी दखिनहा, ये चार पेड़ पुदीना लगाए रहेन, और ये घामे में बर जात बाए। और हमरे अलावा केहू नाहीं ना कि पानी दुइ लोटा डाई दिए, और हम कहन लाव डाई दी। और ये गुस्सा लागत है तोरे बड़े जने, एक जने यहाँ, वो तो छूबे ना करते कुछ। उनका जैसे लागत कि घरे दुआरे से कौनो मतलबे नहीं ना। और कहो दखिनहा, कैसे भुलाए परियो? कुछ नहीं जिज्जी, ये हम कहन देखी का करती हैं बड़की जिज्जी, और कुछ नहीं। हाय रे मोरे माई, कितना ढेर के पुदीनवा लगाए हैं बड़की जिज्जी। एको दिन लेकिन कहिन ना कि ला थोड़ी दे दी दखिनहियो का। अब अपना अगर हमरे कुछ रहे तो तुरंते मांग लेइहैं मुँह फोर के। बड़की जिज्जी, एक ठी बात कही तुमसे। कहा बहिनी, का कहती हो? अब जिज्जी कहत तो नाहीं बनत है, अबे तू का जनी का सोचबू, लेकिन बिना कहो नाहीं रह सकतेन। अब बहिनी जौन मुँह हुए कही देती हूँ, तू सक पकवाए हो हमें। अरे बड़की जिज्जी, ओहे हमरे ललुआ जीवा कछुआए बा एकदम से, एकदम नंगान बा, कहत बाटे कि मम्मी हमें त आमे के पुदीना के चटनी बनाई दियो, हम रोटी से खाबे। अब बताओ, हम पुदीना हमरे तो हइये ना, हम कहाँ से लेके आई? मान लिया बगियो से दुइ चार आम मिल जात है तो वह बिन ले आवत ललुआ। अब पुदीना हम कहाँ पाई, या तो बाजारे जाई, अब बाजार कितनी दूर बा हियाँ से जनते है यू। देखो भैया बहिनी, देखो, अरे हम जानत रहन कि कुछ न कुछ मांगे जरूर, ललचहिन तो हइये बाटे, का जनी कबो कुछ खाइन पिए ना पाए हुए जैसे लागत है। अब देखत ही हो बहिनी, हे बाई जौन बाटे, पुदीना तो झुराइन गा बाटे, चला ले ले दुइ चार पाती, तोहू खाई लिहू और का हो। अब ललुआ नंगान बाटे तो। यही मा से चार पाती खोट लिया बहिनी, ज्यादा न लिहू, नहीं काहे से कि हमरे चिंटू बप्पा जौन है बहुत चटनी खाथिन। और जानत हू आजकल गर्मी महीना बाटे तो किंची आम होए, नमक होए, मिर्चा होए, और वही जौन है चार पाती डाल दियो पुदीनवा का, चटनिया पीस लियो सिलिया पे, बड़ा नीक लागत बहिनी, पेट भर के खाई लियो, चाहे रोटी से खाई लियो, चाहे भात से खाई लियो। हाँ बड़की जिज्जी, फुरे कहत हो। मम्मी, ए मम्मी। का भे रे ललुआ, किस तू हमरे पीछे पीछे चला आए, और किस रोवत है तई? का भे रे बताओ? जहाँ पहुँच जाओ, हुआँ सूंघत सूंघत ई लौंडा पहुँच जाए वहीं। तू मम्मी सही के हमार मम्मी है हो कि ना है, बताई दियो आज हमें। कब से हमरे भूख लाग बा, हम कही थे मम्मी चटनी रोटी खाब, चटनी रोटी खाबे, तू जानत रहे हो कि हाँ, हमार लड़का भूखान बा। अरे या मोरी बहिनी, जा लल्लू, तो अगर केहू और के सामने कहबा तो कहिहैं फुरे के जहाँ सौतेली महतारी हुए, ना खाना पूछती बाय, ना देती बाय। तू ऐसे कहबा भैया, देखा, इहे करे तो आए रही ही, आखिर तुम्हें चटनी खाए के रहा, इहे चार पाती पुदीना मांगे आए रही ही, और किंचित दियर होइगे तो सबर कई लेके रहा भैया, और नहीं तो जौन रहा उहे खाई लेके रहा, बाद में चटनी रोटी खाई लेते। अब देखत इहो जिज्जी, देख लियो, इहे तोहरे सामने बाय जौन बाय। अब्बे जिज्जी तू ना होती ना, तब्बे इहे सब कहते कि हाँ फुरे ऐसे करत होइहैं, खाना वाना ना दियत होइहैं। अब देखो ये नहीं तय हम तुमसे मांगे आए पुदीना पाती। अब देख ले इनका हिज्जा कटाऊ के। चला जाओ हियाँ से, नहीं तो का दुई लपोटा मारब, सही नहीं जाबा तू। आ, हे रे दैया, ई काव कह दिहन। अब्बे मम्मी बहुत जोर गुस्सा गई, हमें मरबो करिहैं और चटनी रोटियां देंगे। भागो भैया, जोर लगा के है ईसा। आई बहिनी, केतनो गुस्सान रहो, लेकिन ललुआ जहाँ रहत है ना, वहीं हँसाई दियत है। केतनो मने गुस्सान रहा है। अब देखत यह काव कही के गा। आई जिज्जी, पूछो ना, एकदम दिना कचुआई डावत हिन वही दोनों मिला, एकदम मारे हैं नरक करी हैं। अच्छा जिज्जी, बड़ी देर होती बा, हज्जा काटा फिर से आई जी, फिर अब हमें गुस्सा आई। अच्छा हम चलते हैं, लाओ पुदीना दे दे चार पाती, अब चलिए अब हम, बहुत देर होती बा जिज्जी। ठीक बा बहिनी, ठीक बा, चला।